का भवा जीजी, इतना पानी बरसत है और तोहरे गाना नहीं आवत है और तू गाना नहीं गई, कौनो तो बात भवा जीजी, का भवा जीजी, बतैबू ना? अरे कुछ नहीं भवा, अब घर के छोट मोट बात चली, तुहा बताई हम। लागत है जीजी, तू आपन नहीं समझती हो हमरे लोग का, हे नहीं तो तबे तो कुछ नहीं बताई हमरे लोग का। काहे ना रिसियाई, तोहरे जेठऊ कहन है, सावन लाग है, घरे चली आवा, हमें नैहरे जाए के है, तैका घरहू धान रोपे के है, और उनके है कि शहर में जाए के बस गए है, तो उनका वही नहीं मना कहत है। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, तोहार पिया काहे ना बोले। मेहरी से ज्यादा उनका भावे भौजाई, एक दिन उनके तू कइ दियो पिटाई। सेजिया के सुख नहीं मिले, हमार पिया हमसे ना बोले। सौतिन के चक्कर मावे डोले, तोहार पिया तुहसे ना बोले। ढेर दिन कटलस हो पिया संगे चांदी, वकरे कहानी मा फेर दे तू पानी। ए दीदी, कौनो ओझा सोखा देखावा, कौनो जादू मंतर करावा। ढेर दिन कटलस हो पिया संगे चांदी, ओकरे कहानी मा फेर दे तू पानी। हमरा से झगड़ा करावे हमार पिया हमसे ना बोले। सवतिन के चक्करवा में डोले, तोहार पिया तोहसे ना बोले। छोटी छोटी बतिया पे मुहवा फुलावे। हाथ भर रिसियाए जावा करा बड़की जीजी। तू रिसियाओ ताकि तुहका मनावे। सवतिन से हंसी हंसी बोले, हमार पिया हमसे ना बोले। सवतिन के चक्करवा में डोले, तोहार पिया तोहसे ना बोले। पतवा डोले, पतिवा डोले, मोरा मनवा डोले भोला जी। टोला पड़ोसी है पागल, बोले तनी धनवा दे दा ये भोला जी। ए बड़की अम्मा। का है रे कलुआ? बड़के पापा ज्यादा रिसियात हुआ तो कहूँ चली जाओ तू बड़के पापा छोड़ के। हैया कटऊ नहीं के, कहाँ चली जाई रे, कहाँ चली जाई? अपने तो कहा थी कि बड़के पापा सौतिन लाए हैं। हे कल्लू बेटवा, तहार बड़की अम्मा बौराए गए हिन, बौराए। हम इनके अलावा केहू के लखित नाई। बतावा, ये हरामजादो कहत हिन कि हम केहू से बोली तो इनका जहर दीत है, जहर। चला, सबेरे से तहार मुंह तो खुला। ए राजा जी, सबेरे से तू हमसे गुस्सान रहा, बोलत ना रहो, यही खातिर गनवा गायन है तुम्हें मनावे खातिर। अब देखा, तहार गुस्सा छू मंतर होई गए और बहिनी लोगन के मनोरंजनो होई गए। हाँ बड़की जीजी, मनोरंजनवा तो होई गए। हाँ बड़की जीजी, बड़कऊ के मजा लिए, मजा आइ गया, मजा। देखा था राजा जी, तिनका भर हम तुम्हें परेशान कर दियन, सबका मजा आइ गया। अरे बड़की अम्मा, तो तू ही मजाक करत रही हो, हम तो जानी पूरे बड़की अम्मा छोड़ के चली गई हैं। अरे वह तो हम सोचन मोटकी कैसे हमें खाती, हमका तो टेंशन होइ गए, हम आपन मेहरारू छोड़ के केहू के वर लखित नाई। श्री राम प्रभु सीता का छोड़ के और केहू के नाई लखे, सुपनखो के नाई लखे, जवन की रूप बदल के आए रही, वही अयोध्या नगरी के हमहू हन, अपने मोटका के छोड़ के काहे हम केहू के लखब बहिनी? हे राजा जी, ते हमका इतना ना विश्वास देवावा, हमका तोहरे ऊपर विश्वास है, तबे तो बम्बई कमाई भेजी थे। अरे मोटकी, कह दिहिस कि हमें विश्वास है, हमार तो दिल गदगद होइ गए, मारिस हमें परेशान कइ दिहिस गाय गाय। तोहरा दामाद जी के नखरा अब हमें का उठावे के परी। माई रे डोली चढ़ी जाबे ससुरवा का रेवा बुलावे के परी। ये करत हऊ तो औरो जरा करत है, नाई कि हाली हाली चली खेते बेरन चारी।